आई तब। अरे पैसा दे साला, दुकान पे आके बिना सुबह के बोहनी खराब कर दा अकरम भाई का। पैसा दे। लो भैया। साला बाल कटाओ या ना कटाओ, गुड्डू भैया के एरिया में तुमको पैसा देना है, बाल कटाओ या गाड़ मराने, हमसे लेना देना नहीं है, ठीक है? अभी यहाँ पटरी कर, निकल, निकल। का रे अकरमुआ? अरे गुड्डू भैया नमस्कार। खुश रहो, खुश रहो, औजार बढ़ाई। ए, तू जा यार, तू जा, गुड्डू भैया बनवाई दे। अरे भाई, बारवा पूरा काट दे। अरे काट देत ही भैया, गुड्डू भैया है, उनका जरूरी, उनका बनाई दे, पहले तो तोहार काटत है। नहीं यार, पहले हमार बनावा यार, आधा बार काट के छोड़ देबा, कहाँ हम जाब? अरे जात ना कहा थी, बैठा तू बगलिया, हम गुड्डू भैया बनाई देता है, तू यहाँ एकरे बाद तू बैठे। ए, कवन गुड्डू भैया यार? ए, खबरदार, खबरदार, एक लफ्ज भी बोला तो, जो गुड्डू भैया को नहीं जानता, वो भोसड़ी के पूरे उत्तर प्रदेश में किसी को नहीं जानता। उठ, उठ, उठ। अरे भैया, लेकिन बरवा यार कटवाई लेवे दे। जवन कहत है, पहले ध्यान से सुन। गुड्डू भैया के डर से साला ये पूरा यूपी में पत्ता नहीं हिलता और तुम साले कुर्सी हिला रहा है। हाँ? चल, चल निकल। पैसा दिया ये? अरे कटबई ना किया, देही कहाँ से? ए, पैसा दे रे, पैसा दे। आई तब। अरे पैसा दे साला, दुकान पे आके बिना सुबह के बोहनी खराब कर दा अकरम भाई का। पैसा दे। लो भैया। साला बाल कटाओ या ना कटाओ, गुड्डू भैया के एरिया में तुमको पैसा देना है, बाल कटाओ या गाड़ मराने, हमसे लेना देना नहीं है, ठीक है? अभी यहाँ पटरी कर, निकल, निकल। गुड्डू भैया के एरिया में साला बकचोदी करते हो। हाँ गुड्डू भैया, बाल काट देई? नहीं साले, हमारी गर्दन उड़ा दो तुम। हाँ, यहाँ हमारे लंठ हैं क्या तुम्हारे दुकान पे? मने हम चूतिया दिखते हैं? यहाँ आए हैं दुकान पे, सैलून के दुकान पे, दाढ़ी नहीं बनेगा, बाल नहीं बनेगा, तो क्या यहाँ लवंडिया फंसा के दोगे क्या हमको? अरे वही तो पूछ रहे हैं भैया, गुस्सा काहे हो रहे हैं? अरे फटाफट चाय बोल, चाय बोल, मस्त स्पेशल वाली चाय बोल। चाय बोली? हाँ रे। पैसवा? पैसवा सब देंगे यार, एक पूरा हिसाब करेंगे, टोटल हिसाब करेंगे तुम्हारे दाढ़ी बाल का और चाय का, सब हिसाब करेंगे। दो, बोलो, बोलो, चाय बोलो, चाय बोल दो, क्या हो? ए चाटुआ, दूध चाय लिया रे। हाँ, स्पेशल मलाई मार के। स्पेशल लिया है, पानी कम, मलाई मार के। अरे जियो बेटा अकरम। तो और हो अकरम भाई? अरे ठीक बा साहब। ठीक बा? हाँ। तब यार आजकल बहुत देखत है तू, आजकल ओकरे ओरी बहुत चलत है, टहरत है। अरे नाही, केहू कोरी ना टहरत। अरे बेटा, हम सब जानत हई। चल बना, बना, पानी मार, पानी मार। ला गुड्डू भैया, एकदम चमकई लाग चेहरा तोहार, एक नंबर को हो गया, तो तोका मोटकी देखे के बाद पतरकी हो गया है। का कहे? का कहे रे? गुड्डू भैया जबान लड़ावे? अरे नाही साहब, जबान कहाँ लड़ावत है, हम तो ऐसे कह दिए। तुम्हारे दुकान पे आते हैं ना, जबान ना लड़ाया करो। चल, एक काम कर, आई 50 रुपया दे भाड़ा ना इन्हें। अरे, अरे ला गुड्डू भैया, तोका पैसा का जबान है, अरे जान हाजिर बा, तू ले जा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ज्यादा तेल पानी मत लगाओ। गुड्डू भैया किसी के चक्कर में फंसते नहीं है। और सुनो, खाते में लिख लेना, ठीक है? हम 1 रुपया किसी का खाते नहीं है, उल्टा दे के जाते हैं, ठीक है? हाँ। ठीक बा गुड्डू भाई, लिख ले। हाँ, ठीक बा। और कोई यहाँ गुंडागर्दी, कोई भोसड़ी के गुंडागर्दी करती है ना, कोई भी आए गुंडागर्दी करे तो हमारा नाम बता दिया करो, गुड्डू भैया आए हैं, हमारे क्षेत्र के हैं, तुम्हारा गाँव मारेंगे गुड्डू भैया, ठीक है? अच्छा धमका दिया करो यार। अरे ठीक, ठीक भैया गुड्डू। हाँ, ठीक है। ठीक। अरे यार, ई तो हर दइये बनवाए चला जात, कहा खाता में लिख ले, कितना खाता में लिखी हम, हाँ? हमार पूरा पन्नवा ही भर जात बे। ऐसे, ऐसे गुड्डू भैया रोज मिला जाए, तब तो हमें घरे बैठे के पड़े।